1 किलो दाल में कितना नमक पड़ा था, जान तू? हाँ। कितना? 2 किलो। अरे, जब ना छोटका करे दुल्हन बैठा, बैठा, देखा जाए। अरे भैया। का भैया, ये भाई। खाए हुआ है तो चदरा डावा रहा है, का सुखा करे। उठा। बाबू, हैं? ओई दिना ओ गिलास चिनिया डाले रहे चहिया में? चहिया में? हाँ। अरे चिनिया जान तो एक गिलास तो डाले रहे। और सीटिया कैसे मारे रहे? कहाँ सीटी हमा लागत चाहे मा? देख ल्या। ए दुल्हनिया। का बा बाबू? दोपहर होई के जौन दुनिया सब धान काट लेत बाटे। और कहाँ गवा हो? का जानी कहाँ गए, नहीं तो रहे ना बे, पता ना कहाँ गए ना बे, उबे ना भाई। लाओ दरेती लाओ, जौटा लिया के आओ, जल्दी चली, सब काट लेना। बछवा देखा था हमार सब धान खराब कर दिया था, वो हम गिर पड़ता है। दरेतिया ते पहिलन से रखी बाटे। चलो, लेकिन ठीक हम खुदे हल बुला रहे हैं, कहा तो ही सबके कट जाता है, एक जने यहाँ सुनबे ना करते हैं, तो का हम अकेले जाब का? हाँ, ये हम है ना अगुवाई, सब काम होए। चला लिया के आओ जल्दी। चला आवत ही लिया के। हाँ, आओ जल्दी। हटवावा यार भैया, जान ला, तू सुबह आई गया, जान ला, खेलवाइयो कहे रहन जानता है। हाँ। कहे रहन हियाँ, मगर ये उ सबे लायक हियाँ गाँज देहन यार। यार, जब जानता शादी बियाह पड़ रहन, तो का धरवाई ना देख रहन हियाँ। अरे रख देहन यार, जबरदस्ती हम जान ना पाए यार, चला गए। चला के फेंक दे, उठा, उठा, बस। यार, कुल्हड़ी लावत रहन का वैसे कटाइए यार। कटावे के नाहीं से घेरा घेरा बगलीवा दे यार, समझते ना। ए, ये का हियाँ होता है? कुछ ना, बिनके यानी कोनो काम पड़ा, हमका कोनो जरूरत पड़ा तो का गली गली हमें हेरी? हैं? आप काम पड़ा है, यहाँ पे काम छोड़ के आए तू दूसरे काम करे, ठेकेदारी करता है तू। ठेकेदारी ना करती, जानती है इनके भाई करक बहन की शादी पड़ी बा अभी। अरे तो शादी इनके पड़ी बा, तोहार कौन है, मैं जौन दिक्कत ये है भैया? अरे भौजी, टरा देता है तनिक तो का भाई, भैया। पकड़ा तो रस के, पकड़ा। का करी? चला खेत में धान कटावा था, चला, चला। अरे, तोहरो काम पड़त भौजी, बाजार उजार जाई थे तो सब्जी लेके चला आई थे, तब तनिक काम रही। सब्जी में हियाँ लकड़ी टारन शुरू करता है, हुआँ हमार धान काटे के पड़ा है, जौन था तो धान झुरा जाता है, चार बात बाबू हमका बोलत है, ए आप हियाँ जो नाटे ठेकेदारी करत है। जा भाई, हमसे यार धान काटा ना हो भाई, तू जा धनवा कटा ले, हम बल्कि ना अपन लकड़ी के टार ले भाई। हाँ, देखिए, जब तहार जरूरत पड़ी ना, साथ छोड़ देंगे यारो दोस्त, क्यों ना काम देंगे। अरे, तू ऐसने ना आया, माँ भी यहाँ पर रहन, तो महीने के दिन की लाई के प्रीत भोजे तक का जो नाटक पूरा मेहनत करे रहने नहीं। अरे, तो तोहरा भी हम करे रहन, हमरा भी हम थोड़ी करे रहन है। मैं तो का तो छोड़ के आऊ, हमार भी आओ, बात, बात, वाई बाटू। ऐसे हमसे ना मतलब, आ चल के धान काटा, चार बात हम सुनब ना। भैया, मेहरारू ऐसे न होती ना, अपन काम बनता, भाग हाँ। करत जाती। अपन तब का गाँव वालन के देखे के तू पारा। हाँ, तू ऐसे बोलबे, आ जो ना भौजी। पता है, तू का तो कोनो काम धंधा नहीं ना। याद है इनके बियाह में हम सोच ले 3 दिन खाना ना खाए रहे, जहाँ जहाँ कहे रहे, तहाँ तहाँ गए रहे, नेवता कहाँ कहाँ था बटावे गए रहे। अरे तो नेवता बटावे गए रहे, एऊ जोन जोन तू कहा था, एऊ करत हम का, हमका पता नहीं ना। अच्छा चला, ढेर के तू लेक्चर ना दे, चला कटवा चला, धान कटवा। कटवा यार। जा कटवा ले भैया, चला हो। भैया। तू जाता है? हाँ, जा करो। चला ठीक। यार रास्ता है, एक पक्की नहीं कराए पाएन खड़िन जा। और भैया, और भैया से जवन और। और गुरुदीन भैया का हाल है? बढ़िया है, आप हैं? बताओ। सब बढ़िया बा, ठीक है, ठाक बा। आवत रहे, तोहरे लगे आवत रहे। हमरे लगे? हाँ। बतावा। अरे कुछ काम रहा है। बतावा भाई। अरे मान ला, का बताई, कहतो ना बनता, एक मन कहत है कि कह दे। अरे, कौन बात क्या है भाई? अरे, बिल्कुल दिल खोल के कहा रहा है। अबे, हमार तो है दोस्ती जो ना, बहुत गहरी दोस्ती ओका तो है। ये बिना तो काहे मेरे हिचकिचाता है यहाँ फिर, ओका बतावा। एक बात हम कहवैया रहे, देखिए, हमार तो है दोस्ती जो ना, रिश्तेदारी में अगर बदल जाए, तो ना ठीक है। का मतलब, वो का कहा चाहता, का खुल के कहा ना? खुल के हम यह कहे चाहत है, हाँ। अपने बिटिया के शादी के रहे। और शराबी, गजेड़ी, नशेड़ी। बहुत मारत, बहुत गरियावत है। तो हम ये सोचत रहे हैं कि बिटिया सदिया आपके लड़कवा से ना हो गया तो बढ़िया ना बा? अरे तो बढ़िया बा, आए यार, जान ले, तो है बिटिया, हमार बिटिया। यह हम चाहत रहे, लेकिन हम संकोचो करत रहे। नाही तो बहुत बढ़िया क्या, चला ठीक है। जैसे तू चाहता वैसन होए। काहे रे हुआँ सब पूरा ताजा सब टूट गया है। हाँ, हाँ। हैं? तो मिल गया, हम कह दिन बात चला दिन और हमारा तो है। नहीं यार, अब तो है इतना एहसान हमरे ऊपर है ना कि जिंदगी में हम न उतार पाउब राजू। एकरे पर काहे तू चिंता करता है? नहीं, ठीक है, मैं बहुत बड़ा हमारा बोझ हलुक कर दे है। अब आप लड़के बुलवा ले हाँ। और आ गया, देख ताक ले। हाँ? चलो ठीक है, ठीक है। हाँ, देख ताक ले, ओकरे बाद जान थोड़ा हिमा मुहूर्त में शादी ब्याह हो गया है। चलो ठीक है। हाँ। चलो। चलो ठीक है, अब हम तो मिल गया रास्ता, अब हम आप लौट जाते हैं। नहीं, अब घरे ना आए, अब आपे घरे जाए के जानत हो, थोड़ा आपे लड़के बुलवा लिया और अब देखता है, आपे सलाह कर लिया। चला ठीक है, फिर कल आवत ही। हाँ, तो बस ठीक है। हाँ। ठीक है, कल आ जाए। हाँ, आ 10 बजे तक आ जाए, ठीक है? हाँ, आ गया जरूर। चला ठीक है, अभी लागे चला जाए देखी तो। चला। नहीं के कटा नहीं देगा। कहा थे? वो का बाबू? जौन अरे खेतवा में पहुँचू भाई, काट के लौटी नहीं आवता। काट के ना लौट, जैसे इतना दिन परा रहा है, एक दिन और चाहिए। बिहान नहीं, परौं कटे। अरे भैया, का भावे, तो आज बहुत गम कर रहे हैं। हाँ, लेकिन कुछ ऐसे जरूरी काम आ गया है, ओकर निपटा लिया, तबे एका करा। अरे, एको बाटा काटे? काटे का, जाते हैं तबे उ करिके चला घरे। का बात बा, कुछ बताओ तो। अरे चला, बात बताओ ना, बिहान खुद समझ में आ गया, चला। चलो। पता नहीं कौन बात यह है। चला, चला। ओ, मोबाइल ये लगाओ तो अनुज के लगे फोन लगा के हमका दे। अरे का बतिया, क्यों बताऊ तो अरे यार कुछ। लगावा जौन कहते हो तो ना करा बस। ले लगाए। का लखा था? चला, आवत है, बतला। कहाँ जाए? चला घर, बतला के आवत है ना। जाना जरूरी है, लगा दे, बात खत्म, चला। हेलो। हेलो। हाँ भैया। बाबू नमस्ते। नमस्ते, नमस्ते। कहाँ थे? हाँ, हाँ। ओ, तुरंत गाड़ी पकड़ा, कौनो गाड़ी हो। कौन काम पड़ गया है? अरे, बहुत जरूरी काम है, कौनो गाड़ी पावा, तुरंत जौना पकड़ के चला आवा। अच्छा। हाँ। तो बतउबे ना कौन काम है? अरे, आउब्या तब खुदे पता लाग जाए, काहे परेशान है? जान तो हमका धनो में फंस गया। नहीं, नहीं, तू एक दिन बरे चलावा, चाहे बिहान चलाओ जाया, कौन दिक्कत ना नहीं है। बाटन तो दू दू जने कटिए का, हम और आप तीनों जने काटब, का करे क्या है? चला ठीक है, पहुँचत है अब। हाँ, हाँ। कहाँ तहाँ तो कोनो दिक्कत नहीं। हाँ, तनी मतलब जहिया चाहे जौन गाड़ी पकड़ा, सुबेरे तक आ जाए, ठीक है? नहीं, यहाँ ट्रेन यहाँ टाइम से देखा हुए पकड़ लेते हैं, पहुँच जाते हैं समय, दिक्कत नहीं। हाँ, ठीक है, ठीक। ठीक है, रख। ठीक बाबू। ठीक। हेलो। कहाँ पहुँचे भैया? अरे बाबू, या पहुँच गया ही डंगरी चौराहा पर ही, बस टेम्पू उम्पू लखत है, मिल जाए, बस आवत है 5-6 मिनट। ठीक है, ठीक, ठीक, आओ, आओ, आओ। हाँ, हाँ। आओ, ठीक। ठीक है। इस तो इनका आदत इतनी खराब है ना, ये 9 बजे पहले उठते ना है। देखा था, भगवान निकल गए, दिन निकल गया, कहाँ से कहाँ चला गया, लेकिन इनका नींद पूरी ना होत। ए, तहाँ नींद टूटे के ना उठा, यहाँ से भागा, हम झाड़ू बहारू करी। दोपहर होइ गया, घर गंधवाए रहा था, सोए सोए मारे हा, नाश करे हा तू। का वाह, चाव, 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 चाव लगाए रहा तू, भा भिनसार। मारे मूड खराब है, सोवे के ना मिले तोरे सबके मारे। तोहरे मारे भिनसार अबही होता, देखा सब 5 बजे से गिर गिर परत हाँ। तो जा जेकरे काम हाँ करे, हमको सोवे दे बोलू जी। हाँ, तोहरे कौनो काम ना है, चाहे काम हो चाहे ना, उठाइए से बस हटा, हमका बाहर बटोरा का खटिया बिस्तरा धोरे दे, हटा, कम्बल संबल धोरी। यहाँ जा हुआ बाहर सोवा। आ जा तो है ये का, तोरे कहे हम जा। सोब का? जा भाई बाबू, वहीं तो का घुमाइन देखे। दोपहर में सोबे तो जानता हो, 5 बजे उठ के बार बार, बार बार लगाए रहत हैं वो। अगर इतना बिगड़ाल ना होतन तो तहार और ना आदत सुधरत। दोपहर में सोवत रही हैं। नहीं गंधवाया सारे 9 बज गया जवन अटे, उठ नहीं सकता। हाँ? का हो बाबू? ई 9 बजे सोवे के जून है। का करिए, भूंगा सोवत रहे, हुआं खोपड़ी बहारे बटोरे लागे, तब आप कम से कम दुआरे में भागिए। चल, वो कहते कपड़ा पहरे, बताओ कपड़ा उपड़ा पहरे, हम चलते कपड़ा पहरे। हाँ? अनुजो आवत है, आ गया है, निचका आ गया है, तैयार हो जा। का तो चला है, वो कोई बता जा हाँ, ना। वो कहा देते तैयार हो गया, तब बताओ। मतलब बताओ गया ना। हाँ, तो चला वही सब देखा। चल कपड़ा पहरा, वो तैयार, बहुत जल्दी कहते तैयार हो। तय कहा से वो नहीं मिले। कल बाबू। हाँ भाई। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। आ गया? हाँ, सब कैसे ही पैदल है गाड़िया लाई? अरे, वो गए, एक मांगे गए रहे ना। कथा पर? बुल्लर के। वो कुछ अरे, गड़िया आपन तो भाई काम। अरे, आओ, तोरे भैया भौजी लिखे ना। चला, आओ। का बतिया है, कुछ बताते नहीं, आप बुला ले आपका सवेरे सवेरे। आओ, आओ, आओ। अरे मंगलवा, मंगलवा रे। हाँ बाबू। तैयार भाई? बस 2 मिनट। जा जल्दी आ। अच्छा बाबू, ई बतावा, हमका इतना दूर से इमरजेंसी में बुला लिया, कुछ बतावत नहीं। अरे, का बात सब है? बताऊ बे, काहे टेंशन लेता है, बस चला। देखा, हम कहा, कहा करत ही, अब कहा इज्जत मान मर्यादा रखत है कि हम चला, ठीक है बाबू, कोनो काम है, बुलाए, हम चला आवत ही। तबे तोहरे ऊपर ए भैया, नाच यहाँ, करत है। यहाँ, यहाँ, यहाँ। बता सर, ये साहब, इनके बरे किद्दी लावा हुए हैं, सुनाता हूँ। जा, जा सब, हाँ, हाँ, ठीक। असल में बहुत साल है, ये नाम धरे रहे ना, हम जानता जब से गए परदेस में रे भैया। चला, चला। कल हो? भाई, नमस्ते। कैसे अचानक में यार? अब बाबू बुलाए ना, अब हमका कुछ पता नहीं है, काहे बरे बुलाए हैं, जान आई है। बैग धइ दे, आवा, चला। पूरा कपड़ा उतार दी, थोड़ा नहा धो। नहीं, नहा धोवा जी। बतावा, 10 बजे का टाइम दे, क्या हुइया? 9 बजे तो आए, घंटा लागिए पहुँचे, चला। अब नहाए धोए चला बाद। भाई, हमहू को ना बताओ, तहाँ काल नहीं अरे, तुम्हारे। चलबे तो पहले। मतलब, तू नहीं बताया। कतो जात हाँ, कौनो कामन बरे लिया जात होंगे, हमहू चली चलता ही, हुआँ तो पता लागे, हियाँ नहीं बताओ हाँ, ना। भैया, यहीं घूमे आए। ये खेले आए? हाँ, आवत है 1 घंटा में आए। हाँ, माई। ठीक है, चला। चला, ठीक है, चला। ये नहीं समझ आज चला, वही समझ में आए। चला, हम चल। अनुजवा, अपने भाभी को लिया है क्या? चल, चल भाभी, चला। अता पता नहीं है, पता नहीं का दिन कहाँ कुछ खबर नहीं करे हैं का। एकदम बता दे, दे के चाहिए। अरे भैया, हम ना बताए हैं, लेकिन हम जानते हैं, ना समझा है। चला, जहाँ लिया है, सब तहाँ पता चल भाई करे। अरे कम से कम एक आखर बता दे, देख चाहे इतना लिहाज संकोच करते, सब चीज सही है अपनी जगह। परदेस से बुलाया, घर में तू सब या तू सबका नहीं बतावत हाँ। बस, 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 बस। तो काका घर है अब? हाँ, हाँ। अरे, खड़े कर। अरे, आओ, आओ। चल, जावा ऊपर आ, बड़ा पी पी करता है। अरे, का गुहार लगावत है तू? अरे, अब कहो, यहाँ भैंस वैंस खरीदे का है का, हमका लागत है। भैंस ना, तो गाय।